अब पहती पहिरो जजमान। ठीक है महाराज। ओम जल अर्पित समर्पयाम। अब जजमान कुश चढ़ाओ। ऐसे महाराज? हाँ, कुश लगाओ, हाँ, धरो ऊपर। तूर के धरी? अरे, ऐसे ही धई देव, ना तूर धई देव। अलग अलग धरो। कई ठिन धरे के है? आ, धरो चार ठिन। तो एक, दुइ, तीन, एक, ये चार। हाँ। हाँ महाराज, अब बताओ। हाँ जजमान, अब पत्तल लगाओ। ओम समर्पयाम पत्तलम। ऐसे सब पर धई दी? हाँ, धई दी। अब महाराज? अब जजमान, वो पेंडा दियो। तो कौन में बनावे खाई का? अब वैसे बनाओ, लोई काट के बनाओ। ऐसे? हाँ। हाँ, यही एक हाथ से बनाए बनाए रखो। तो ठेम धई लो पहले। हाँ महाराज, बनी गा, आप बताओ। ई नाक, मुँह, आँख, कान पर लगाए के तब धरे के है पान पत्ता पर। अच्छा महाराज। हाँ जजमान। ओम पिंडदानम समर्पयाम। ऐसे महाराज? हाँ महाराज, ऐसे धरो जजमान। ओम पिंडदानम समर्पयामि। ओम पिंडदानम समर्पयामि। ओम समर्पयामि पिंडदानम आखिरिम स्वाहा। अब महाराज? अब जजमान, अब फूल चढ़ाओ। ओम फूल अर्पित समर्पयाम। ओम फूलम समर्पयाम। ओम फूल चढ़ातनम समर्पयाम। अब महाराज? अब जजमान दही चढ़ाओ। ओम दुग्धमाहम समर्पयाम, दुग्धमाहम समर्पयामि, दुग्धमाहम समर्पयामि। अब महाराज? अब जजमान जल चढ़ाओ। ओम जल अर्पित समर्पयाम, जल अर्पित समर्पयाम, जल अर्पित समर्पयामि, जल अर्पित समर्पयामि। अब महाराज? पान पत्तल चढ़ाओ यहाँ पर। ओम पान पत्तल समर्पयामि। समुच्चे चढ़ा दी महाराज? हाँ, समुच्चे चढ़ा दी। अब फूल चढ़ाओ। फूल चढ़ाई दी। हाँ, चढ़ाई दी, फूल चढ़ाई दी जजमान। आगे काम तो लागी ना। फूल चढ़ातनम समर्पयामि। अब महाराज? अब जजमान दक्षिणा चाही। महाराज, दक्षिणा बतावा जाए। 5051। तो महाराज, कुछ कम लगाए लो, गरीब आदमी हन। नहीं जजमान, तो 4500 धई दियो। नहीं महाराज, बहुत है, अब अतरा ना दे पइबे हम। तो 4051 चढ़ाए दियो। महाराज, अब 4000 और 4500 ना, जौन है हमरे लगे, तौन हम चढ़ाए दी थे महाराज। अच्छा, तौने चढ़ाओ फिर। यथाशक्ति। चलो, यथाशक्ति। मुद्रा यथाशक्ति समर्पयामि। अब गौदान। हाँ महाराज, वह बोलो। गौदान बोलो। ठीक है महाराज, वह। देहो? हाँ, काहे नहीं महाराज, जहाँ सब दिन है तहाँ वह दे देबे। तो पैसे बोल दियो आके। नहीं, तू गौदान बोलो महाराज, मिली आपका, ई बात नहीं है। तो गौदान बोली रहा जानो। ठीक है। हाँ, गौदानम समर्पयामि, लेकिन पैसवा चढ़ाओ गौदान के। नहीं महाराज, हम गयवे आपका देबे, पैसा कौन बात है, अब गौदान बोले हो तो गाय हम आपका जरूर देब, हमरे यहाँ गाय ही। ए मुन्ना, ते गाय ले आओ, जाओ। आ, आ, आ। पैसा, पैसा उठाई। लेव महाराज, हाँ। आ, पैसा। महाराज। महाराज, लेव गयवा आई गए। तो हम गायवा का करी? तो महाराज, गौदान बोलवाए हो, तब गयवा ना ले जइहो। पकड़ो हम। तो हम गाय ना ले जाबे, 1000 रुपया दे दे दान, और ये सब कुछ नहीं जानी थे। महाराज, अब हम आप तो बोलवाए हो गौदान, तो हम गयवा लाए हैं महाराज। तो 200-400 दान बोल दो, ये गाय ना ले जाबे। अरे, तब ना ले जइहो, तब गौदान काहे बोलवाए रहा? नहीं ले जाए रहा तब। अरे, तो 2 रुपया देउ, देउ गौदान। नहीं महाराज, अब पकड़ो डोरी, पकड़ो, लेके जाओ। नहीं, 2-4 रुपया तू गौदान नहीं बोल सकत हो जजमान। तो हम जब गयवा दी तो रुपया दे कौन बात है महाराज? जब गयवा दी है आपका, तब रुपया दे कौन बात है महाराज? रुपया 20 आना दे देउ गौदान, और ये सब गाय वाय ना ले जाए। पंडित महाराज, हमार बात सुनो, गौदान बोलवायो है तो ये गाय लेके जाओ। पकड़ थो डोरी कि नहीं पकड़ थो? पकड़ो। चल आओ, लिहे तो जाए। हाँ, लेके जाओ। लो गौदान बोलवायो है, गाय न लेके जी हैं। चलो, लिहे तो जाई थे, लेकिन आओ महाराज, आए, आओ, लेके जाओ पंडित महाराज। चलो भाई, चलो आगे लगे। जाओ, जाओ महाराज, जाओ। ये हमरे बछिया के खवाई। अरे बछिया दे तो दिहिन है, अभी हमरे खवाई के हम जजमानी देखी, ये बछिया के खवाई हम छोड़ देबे ही फिर। जाओ।